बता के रहना है? हैं? हमार सहेली रही। सहेली रही? झूठ जिन बोला ना, जान ला कि हम जान ले कि हमरे बहिन ना है, एका मान के चला, हैं? बताओ, कौन कमी करे रहे तो? खाए पिए हल्ले के आज तक कौन कमी करे रहे, बता? नाही का आवाज जानबूझ के ना करता। अब रोज इठा लड़ाई करब, देखी त का कहत है, हैं? अबे यही डीजे बजवाओ कल से। अबे तक शांत रहा। कैसे तू कर दिया? नहीं भाभी, हाथ जोड़े थे, भैया से ना बताओ, हमार पढ़ाई लिखाई बंद हो जाई। हेलो, हाँ, हाँ, ठीक है। हाँ, का बताई, पढ़ाई वढ़ाई में मन नहीं लागत है। हाँ, तो टेंशन ना करा, हम मिले आ जाबे। घरे वाले आप कैसे आई? खाना ना खाया? तू टेंशन काहे करत? हम आ जाब ना मिले। हाँ, अबे हम घरे ही ना, बार बार फोन ना करा करा, ठीक है? फोन ना करा करा, टाइम मिले तो हम फोन कर देबे। हाँ, ठीक है, हम समय से फोन करे जाबे। आवा तो चली घूमे फिर। हाँ, जितना मर्जी का फिर उतना घूमा जाए। के के फोन है? भाभी, केहू नहीं रहन, सहेली के फोन आए रहन, बतला दो। हाँ, घूमे के लिए के के साथ जात रहो? अरे, वो सहेली फोन करे रही, घूमे के कहत रही ना, जात रही घूमे थे। ये बरे कहीं हमसे गणित ना खेला, हम सुनी ना, ठीक है? तेरे भैया से बतावत ही। भाभी, हम तोरे हाथ जोड़े थे ना, ऐसा कुछ नहीं ना, हम सहेली से बात करत रही ना। अच्छा, लड़का के आवाज रही, हम सुनी ने। नाही, ऐसे बात नहीं भाभी, हम सहेली से बात करत रही ना। ऐसा कुछ नहीं ना, हम सुने ने, ठीक है? इतनी मेहनत से तार भैया तुका पढ़ावत लिखावत है और तू लड़का से बतियाते आई। सही सही बताओ की रहा? जैसे तू सोचत है वैसे नहीं ना। बताओ, बाप मतारी के ऊपर का बीते? ये सब पता लागे कि तू ये सब करती है। इतनी मेहनत से तोहार भैया पढ़ावत लिखावत है और तू ये सब करती है। कितनी बदनामी हुई अगर मम्मी पापा का पता लागे कि हमारी लड़की ये करती है। सोचा, कितना बड़ा दुख के बात है कि तू ऐसा करती है। मैं कितना सपना सजा के रखे हैं कि हमारी लड़की बड़ी होए, शादी करब, ठीक है, और तू ये सब करती है। कितनी बदनामी के बात है। आवा दे, तोरे भैया के बताई थे हम, जौन तू करती है। भाभी, हाथ जोड़े थे, भैया से ना बताओ, हमार पढ़ाई लिखाई बंद हो जाई। तो ये सब सोचा करा ना, ये सब करे से पहले सोचा करा ना। ऐसा नहीं करे के चाहिए, ये सब गलत बात है। अपने भविष्य पे ध्यान दिया, ठीक है? कुछ नहीं मिलता ये सब करे। तू जैसे सोचत है वैसे नहीं ना, हम कोनो बात नहीं करी। हम सुनी नहीं तू लड़का से बतियात रहो। उनके आवाज ऐसे नहीं है। हाँ, हाँ, लड़की लड़का में अंतर थोड़ी होत है ना। सबेरे के निकला, थकाई लाग जात है। चल, कुछ खाए हो ले। अब खाना पीना खाए के दूसरी टाइम फिर निकलब काम पे। जाके चुपचाप पढ़ाई लिखाई करा, ठीक है ना? ये सब फालतू काम छोड़ा, ऐसे सबसे कोनो मतलब नहीं ना, ठीक है ना? आवा दिया, तोरे भैया के बताई, चुपचाप पढ़ाई लिखाई करा, फोन वोन कुछ ना मिले अब। चल, यही घर में काम होता है। हाँ, बहुत चीज है। कहाँ कहीं दिखात ना है ना। कहाँ कहीं सुनतिया है? हाँ। कहाँ है? कहाँ रह गई अबे? कहाँ रह गई? देखा, आ नहीं पावत यह। आवत है। और सब बढ़िया होइगा काम? हाँ, हाँ, बढ़िया होइगा। कहा थे? हाँ। तैं गिलास तैं पानी लेता हो तो। हाँ, ला। ऐसे में अगर काम तीन चार जगह मिल जाए ना, तो 3-4 हजार के तो हमारा काम हो जाओ करे नहीं। दूसरी टाइम जा, बढ़िया छोड़ के चला आओ आराम से। आ ज्यादा कुछ जिम्मो ना करे के ना है ना, पहुँचा के दिल है बस के। चला ठीक है, मजे मजे जाना ठीक। घरे में हिल जा तो निकले ही ना, कोई ना एक गिलास पानी मंगाए रहे, क्या आता है? आजकल के मेहरारुअन के पता नहीं कौन कौन दिमाग में चलता है, समझ में नहीं आवता। बताओ, पानी मंगाए, कहानी क्या करे लागी? अरे आवत है, इतना काहे चिल्लाता? का तई? बैठा, बैठ जा, हम कहा तई, का दिक्कत क्या है? जौन कमवा करे होइगा? ई जान ले, भगवान कृपा है, तोका बता देत ही। आज जान के तीन भाड़ा मिला रहन, वो एक एक हजार, 3000 रुपये जान ला मिली है। अब प्लस डीजलो जौन अटे मिल गया है, दिक्कत ना है ना। आज काम एकदम सही गया। और खाऊ हो गया तो पहले बतावा। खाइन। चला बन गए, तू खा लिया एक और। कहा तही? भूख ना है, न जान दिया, पानी है, पी ली बस। जौन चौराहा ना है ना, नहरिया पे, वहीं जौन समोसा वमोसा बना रहा है ना। हाँ। लेकिन दोस्त रहन, कहन, "भैया खाए ले।" हम खाए ले, दो समोसा खाए ले और जलेबी। पानी पी ले, एकदम पेट एकदम डाउन है। चला ठीक कहाँ है। रहे? केका देखा था? बिट्टी कहाँ के ना देखा दिया, कहाँ? अरे तोहार बिट्टी बहुत गुण के है। मतलब हम समझे ना का कहा चाहती है। मतलब कि पढ़ाई के नाम पे गुल खिलावती है हमें, पढ़े नहीं जाती। देखा भाई, साफ साफ बताओ, कहा का चाहती है? अब तू यकीन थोड़ी करबा अगर हम बतौबे कुछ तो। आ काहे ना यकीन करब का? अरे तू मेहरारू हो, तोहार न मानब और बिट्टी न मानब तो के के मानब, पहले ही बतावा। आखिर में अही तो हम ही सब चीज देख रेख करे खातिर ना मानब, काहे ना मानब, पहले बतावा का बात किया, साफ साफ बतावा। आज हम ये काम करत रही ना, ये चुप्पे से बतियात रही, ठीक है? हम सुने अपने कान से, लड़का से। कैसी बतियात रही? लड़का से बतियात रही, और कैसे बतियाई? देखा, एक चीज तोका बता देते हैं। हाँ। भाई बहन के रिश्ता में दरार जिन डावा, तोका हम बता देते हैं। हमका पता रहा तू यकीन ना करबा, हमका पता रहा तू यकीन ना करबा। आखिर में बिट्टी एह तरह ना, जे तरह बतावत क्या तू। अबे जौन ना पढ़ल लिखल कौनो बात नहीं, चढ़ा लिया सर पे, हो गया। आज तक का तो एह तरह बात कभो ना बोलत रहो। तो आज आखिर में तू का देखे आज तू एह तरह बोल दिया? आज तक हम ऐसा देखे नहीं रहे ना, जब हम देखें तो बताए ना हम तू का। तू एह तरह जिन बोला करा, झूठ पूरा जौन ना, तोर पास कौन सबूत है जौन एह तरह कह देती है, तू लांछन लगा देती है बहन के ऊपर, हैं? कौन सबूत है जौन तू हमरे बहन के एह तरह कहा दिया? पहले तोका सबूत चाही ना, हम देखावत है सबूत, सबर करा 2 मिनट। लेके आवा। का जानी कौन सबूत गए हैं लावे, बतावा। इनका पता नहीं का जलन हो गया है। लिया देखा अपने बहन के सबूत। का करी तो मोबाइल तो अटे, का दिक्कत है? अरे खोल के देखा का करत ही, का नहीं करती। हाँ? अरे हम कहते केहू होए, मान ला उनके सहेलिन होए तो नंबर आया है। हम लड़का लड़की का आवाज नहीं पहचानी। अरे हम का बताई तोहका, तू पता नहीं का करा, कहा चाहत या कौन इल्जाम लगावा चाहत या। रुका हम बतलाए लेते फोनवे लगाए के। एक है नंबर है, तब तो लोग सुकून हो जाए। घंटी जाती है। हेलो, के बोलता भैया? अरे कुछ ना भैया, पता करते हैं। कहाँ से? अच्छा, अच्छा। नहीं, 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 भैया, बस तनी की देर, मतलब कि जानकारी लेत रहे के बोलता है। चल, चल, ठीक, ठीक, ठीक भैया, ठीक, ठीक। हो गया तसल्ली? अब बुला लिया अपने बहन का। कहाँ है? बुलाए का। लाजो। ए लजुआ, यहाँ आओ। नाक माछी बैठा देत क्या तू हमरे? हैं? का हम सुनते ही पहले ही बतावा, हैं? का हम सुनते ही पहले ही बतावा, हैं? के रानी बतलात रहा, बताओ। के के नंबर आई? हैं? ये तो हमरे सहेली के नंबर। सहेली ही? हाँ। सही सही बता दे लाजो, नाहीं जान ला बहुत मारब तोका, हमें का मान के चला। आखिर में हमरे परवरिश में कौन कमी रह गई है, जौन तू इस तरह कदम उठा लू, हैं? बाप माई परदेस गए छोड़ के हमरे उठा पे जिम्मेदारी पे, लेकिन तू कौन गुल खिलावत गया है, पहले ही बतावा, हैं? पढ़ाई के नाम पे तू कैसी बात कर दिया, पहले ही बतावा, हैं? हम फोन स्वयं कर रहे हैं, वो लड़का फोन उठाइस, तोहार नाम ली तुरंत है, ठीक है, हैं? ई तोसी हमका उम्मीद ना रही। भाभी, तोरे पेट में पानी नहीं पचा, बता दूँ ना भैया से। हाँ, तो गुल खिलावा, हम कुछ करी ना। हैं? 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 बताओ, बताओ, हैं? बताओ के रहना है? बताओ के रहना है? हैं? सहेली रही? झूठ जिन बोला ना, जान ला कि हम जान ले कि हमरे बहिन ना है, एका मान के चला। हैं? चल, हियाँ। भैया। आई। मार खाओ। आज तो कम मार खाओ आज। हैं? बताओ, कौन, कौन, कौन कमी करे रहे तोका, हैं? खाए पिए लेके आज तक कौन कमी करे रहे, बताओ? बतावत रहे तो यकीन नहीं करत रहे, जब तई है कुछ कर ना लिए तो यकीन थोड़ी होए। गुल खिलावत गया तू, हैं? गुल खिलावत गया तू? नाम रोशन कर दिया तू, हैं? आखिर में तोसे हमका ये उम्मीद ना रही, हैं? कैसे कैसे हम कमात ही, अगर बापू माई अगर जान लिहैं। का हो यार, दोपहरिया में सोवे ओवे देबे, रोज तोहार सबके नौटंकी होई गया है यार। तोसे का मतलब है यार, हम चाहे जौन करी, तू के होता बोले वाला, पहले ही बतावा। तू है के, पहले ही बतावा, पड़ोसी है ना, तो पड़ोसी की तरह रहा, ठीक है? पड़ोसी की तरह रहा, झगड़ा हम अंदर करा करा। रिश्तेदार आए हैं यार, चार ठी, तू मारे है, बेइज्जती करा देता है। यार, तोहरे रिश्तेदार से हमसे कौनो वास्ता ना है ना, आ ना तोहरे रिश्तेदार का हम बोलते ही ना, मरते ही ना, गरियौते ही। हाँ, तो अंदर समझावा जौन भा हो यार, कि जनवावत है कि बहुत। यार, हम चाहे जौन करी, अपने दुआरे ही, अपने मुहारे ही, तोहरे ना गाही करे यार, ना तोहरे दुआरे आई, ना सड़की पे करते ही, ठीक है? ये देख ला, अपने डेहरी बाटे। कौनो ऐसा महीना ना आएगा जौने हफ्ता में तू यार झगड़ा लड़ाई न करे हो। तीन जने यहाँ, लेकिन मारत है, एकदम दिमाग खराब कर देत है। नाही, इनके घरे में लड़ाई थोड़ी होत है कभी। हमरे घर के मैटर है, तुसे का करे का है? अरे तो घरे के मैटर घरे के अंदर रहे, बाहरवा होई जाए, घरे के मैटर बतावा यार। तू यार चुप रहा यार। गरमात है तना देखत है। चुप रहा यार, बस शांत रहा। हाँ, तो सुनाए के ना चाही? सुनाए तो तोसे का मतलब है यार, अपन काने में रुई डाल लिया, ठीक है? अब फालतू बात ना करा हमसे, तोका बताते ही। अब तू सब का करे चला आया हो? तू का करे चला आया? परेशान है सब, अइहे ना यार। इंसान है भाई, धीरे बोला ना। धीरे काहे बोली यार? तू सबको यार, जौन अटे यार, भगवान दे मुँह बोलाइन खातिर, ठीक है? अब काहे पे टेप चपकाई ली, तो हमसे ना हो पाए। हाँ। आ जा तीनों जन, तीनों जन एक बगिया में लड़ा, खूब के हो न जाए बोले। तू यार जा, अपन काम करा यार, बस जा। अरे, सब मेहमान अब तो का? धीरे बोला ना। अरे यार भैया, हाथ जोड़ते चला जा, हम तोहका ना बोलते भाई, अपने घरे वाले को बोलते बाबू, अम्मा तोहरे रहन तो सीख रहा, जब से गा हमारे यहाँ किचाहिन के बहा दे यहाँ तू सब। मतलब तू ज्यादा तो ना बोलता। नहीं, इनके तो लड़ाई होते नहीं कबो। का तोहरे किया मांगे आवत है का यार, बात करता है यार, वो बात जिन करे तो बता दे। बात ना करे, बता देता ही, हाँ। बहुत हो गया, सम्मान करता ही दिन कौनो को कपारे चढ़ जाबे यार। कौन तू सम्मान करता है यार? दुआरे पाई बोलता है। हाँ। तो हाँ, जानता है इनका जब का आदत यह, जब देख लेंगे रिश्तेदार या केहू आ यहाँ, इतिक व्यवहारिकता वे झगड़ा लड़ाई करिहे, जानबूझ के ड्रामा फैलावत है तू। जानबूझ करता ही? नाही का, हाँ? जानबूझ के ना करता। अब रोज इठा लड़ाई करब, देखी त का कहत है, आय? अबे यही डीजे बजवाओ कल से। अबे तक शांत रहा, चिल्ला। हाँ। तू ज्यादा बोलता है। करबे, दे दे, एक एप्लीकेशन थाने में होई जाबे। जा, ले जा, डंडा पड़ी है, हम और पकड़ के है। ठीक है? हमारे यहाँ नाटक मचाए है दोपहर। हम चाहे तीन जने हो, चाहे एक जने हो, तोसे का मतलब है, तोसे हम कहा पूछे और रात फैला दें। अरे यार, हमार तो दुश्मनी है, दुश्मनी की तरह बात करा ना। हाँ, तू है तो कहा था, ये का बहरे अपन हुन तक के रखा अंदर। चला, उनका छोड़ा, इनका समझावा। तोहका हम बता देते हैं। कब्जा में करबे ना, रात दिन घूमिए तो इहे होए। चला जाए, पर भलमानसी इतना ना जाबे यार, ना हो, तोका ना जा। इनका छोड़ के तोका मारे लागा। छुई दे, हाथ लगावा, हाथ लगा के दिखावा। तू ये निकला बस, निकल जा। वहीं सन कह दी, एको मिनट। मार, मार ते। हाँ, अत कैसे लगाया यार? मार तो, अब ये मारत वहीं तो लागे यार। हाँ। हाँ। तू ज्यादा लबर लबर करते है। अरे छोड़ा, ये सब तो मौका ही ढूंढा थी सब करे के। तो इनका समझाओ, जब तोरे घरे में ऐसे है तो का करबा? इनका समझावा। आदत जौन अटरे आज हमका पड़ोसी इस बोलता है। दोबारा सुना ये नहीं ठीक होती तो का करे होता है? जा निकल ले। नहीं, डायरेक्ट तू ही थाने में बात होए। जा। थाना दे लगा। चला आवत हम उठा उठा फालतू में। तोहरन जाति होता, बताओ, बताओ सुधरबे कि तोका हम मार डाई, पहले ही बताओ, हैं? हैं? काहे दिन हमार नाक जिन कटाऊ, तोका बताते ही चार आदमी हंसवावत क्या तू? सोची, लेकिन हमका ये उम्मीद ना रही। अरे, का कमी है? पढ़ाई लिखाई करा, कुछ बन जा, हैं? लेकिन तू मोबाइल के दुरुपयोग ज्यादा गलत करती है। ए, हाँ। आज से खाना पानी इनके बंद, कमरा से बहरे ना निकले पावे, बिना हमसे कौनो पूछे एक गिलास पानी तक का इनका जिन दू। ठीक है। भाग जाना। खाना पानी आज से तोहार बंद हुई है। अरे मोहे मोहे समझा दिया कर, मारे के नहीं रहा। अरे ठीक है। सयान होइ गया, हाथ नहीं उठावे के चाही। इनका मारे है बिना कि दोबारा एक गलत कदम न उठइहैं। नहीं जानती, अबहीं न मारे होइत ना, ये मनबढ़ भय रहती। अब जौन अटे इनका ध्यान देहु तो बताई। हाँ, हाँ। अबे दोबारा गलती तोका बता देई। अगर इनके दिमाग होई ना, दोबारा गलती करबे न करिहैं ना। ला डंडा रखा। और का दई? हाँ। ध्यान दो, टाइम ये हो गया है। और हम चला जाते गाड़ी लेके, हाँ? चला, ठीक है। हाँ, ध्यान दो जैसे कही, हाँ, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है।